चले जल्दी से नाश्ता वास्ता कुछ बना दिए, ये त आज लेट होइ गवा छिनारी कवा। ओनहु वहाँ जइहीं कामे पे, बुढ़ऊ वहाँ चिल्लाए लगिहीं। का बनवत हऊ दुलहिन? अरे अम्मा, पकौड़ी बनवे जात रहे हैं। अच्छा, पकौड़ी? हाँ। बढ़िया त बा बनइना बा, ओइसे बदरी घेरे बा, मौसमउ बा, पकौड़ी खाए ला। ओइम चट पपड़वा तल देहु, जानू। ठीक बाटे अम्मा, तल देबै। हाँ, बस कर पियाज, इतना बहुत बाटे। हाँ, इतने काटत रहे हैं, ज्यादा ना काटब। हाँ, आधा किलो तब तो काट ना हऊ। अब ई कटबू इतना बड़ा त और 1 किलो होइ जाए। अरे अम्मा, खाए ले, सवेरे नाश्ता करे गइया, 12-1 बजे सब जने खाना खाए जात हू। रच के बनाओ, चट खाब, और का, एक झारा खा लेब त खनवो न खवाए। हाँ, उहो बात सही है बाटे है। नहाऊ? नहाए तब। तो ला जाई बनाई देई तब। हाँ, जा जल्दी से बनवा। एक तो गैसो खतम होइ गया बा, चूल्हा बारे के बा, कल राते खतम कइके बैठ गया वो। अरे तो का करी अम्मा, नात रिश्तेदार आ जात हैं, दिन भर हुई बनत अटई है तो का करब, जना हम पियत ही गैसिया। खतम होए से पहिले बेटवा के पठाए रहे हैं, लाइन लगाए कल खड़ा भवा, तब से लौट के आई। आज कहत है जो जो जाता ही नहीं, ने कहत है जत कहन तो हूँ, 4 घंटा लाइन लगाए खड़ी रहा। जाए द अम्मा, 2-3 दिन तक बनाई लेबै चूल्हवे पे। हाँ। वैसे भी अपने मारन ईंधन लकड़ी बाटे, उपरी सुपरी कब खतम होए? तब का लकड़ी उपरी मार गजा बाटे, बनाऊ तू कहन जा बनवा तब। हाँ। रच के चाहव बनाई दो, दो घोंट। ठीक बा। इनका गैस भराए के देबई। जब चली जइहीं नैहरे तब अपन गैस भराउब, माई बिटिया बनाउब, अपन आराम से खाब। नवो बिटिया आए तब एक रोटी भूज खाइ लेब। चली चट्टी टमाटर तोड़ लेई। कौ पका उतना आई बा, कुल कच्चा ही कच्चा बा। ला, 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 ला। का सड़म्फा? का दीदी? अरे मोरे माई, इतना टमाटर फरा बा। बप्पा रे बप्पा, बिछावा बड़ी मोरी माई, केतना टमाटरवा फरा बा, आगी लागई जाई। दा, दा, तोड़त हईने हम। तोड़ ले, अच्छा ही बा है। इतना टमाटर तोहरे हियाँ फरा बा? हाँ, दा। आ, लई जात ही, पत्ता गोभी गई रहे परोसे से, विनोद के माई से मांगे, उनकरे मार बगैचा बोए हईन। हे सड़म्फा, एक दिन चल तू काहेन टट्टी करे बहाने चली मजे के उपार लेवा जाई। हम त ना जाबे, हमरे बा है। बा है? हाँ, कबहू दे तू ना, चट्टे दई दे चाहे। अरे मरचा फरा बा का? चला। हाँ, फरा बा है। गजब। तीत ना आवे रच के एकदम जैसे ककड़ी। नाही, जवन नीचे जात है, उ तीत नाही रहत, तहार ऊपर जात, गांड उठाई फरत है, एकर मतलब तीत होए। बार सड़म्फा गजब बाटई है, मस्त बरी मोरे माई रे, इतना टमाटर फरा बा रे, बप्पा रे बप्पा, हवा चट्टे। अरे मोरी माई, लहसुन लगाए हऊ सड़म्फा। हाँ, हमका चट्टे होई जाए तो सही है बा, ये झूर ले, जाना तो ऊपर फरत नीचे में। अरे बाप रे बाप, गजब तोहरे इहाँ गणियों से निकले मुँहौ से ना। कब हो? मतलब ऊपरौ फरत निचवौ अच्छा बाटे। ए दीदी, बतावा कवन किरौना लागत है नेमा? हे सड़म्फा, तोहरे टमटरवा में तो बिल होई जात या। तो उहई तब। काट लेब, छाट लेब, जौन बिल अब फेंक देब। तब का? तब का? का बनाऊ सड़म्फा आज? हमरे हियाँ त आज बना बाटे भाँटा क सब्जी, उहौ जूस ही। बुढ़िया हमार कहे ना, पानी ना आए के बनवा करे, जौने रोटी से सान, हम तोड़ देता ही ने। ला, तोड़ देता ही, मस्त त बा। कच्चा रहा नीक लागत है द। ला, ला, ले, बात कम भा जा, तोड़ ले उही में से ना, अच्छा देता ही, रुक जा, हाँ, ला, ला। ले तू काहे ना? खराब बा। फेंक द, अच्छा दूसर देता ही तोड़ के। हम ना तोड़ लेबै दीदी, पगलान हुआ, बहुत तोहरे शौक चढ़ा बा है। अच्छा लागत है तोरई में, अउ इहउ अच्छा लागत है सड़म्फा तोरे हियाँ आई त हरकतू उरकतू। अरे मोरी माई रे, यह पाका का लुकान बा या, देख। लुका बहु, जैसे गाँड़ छपा बा। तू न दीदी। अरे मोरी माई, ये देख, एकदम जैसे, देख, जैसे लल्लन गड़िया। आज साड़ी, साड़ी देता हूँ, हाँ। ए सड़म्फा, कहत ही का बनाए हऊ? बताऊ ना आई। का बनाए हऊ? बनाए है या खतम होइ गवा? तो सीधा बतावा ना, आज का बना रहा? गोइठा। अरे मोरी माई, गोइठा नीक लागत है। होए नहीं, का के चली देखी घर में तोहरे। खतम होइ गए। कैसे खतम होइ गए? जब तोहरे गोइठा जानत हऊ ना। एक मिनट, जब तोहरे गोइठा बना त बासी टटका, बासी टटका चलत है। तोहार बूढ़ा बहुत तेज गोइठा कहथिन, बड़ा नीक तू सब हींग ऊंग नाइक बनवत। गिर गवा। बड़ा मस्त तू सब हींग ऊंग नाइक बनवत हू, मस्त लागत है। सड़म। उ तो सबही बनइले दीदी, जब आवे सहूर रहे तब न। जानत हऊ, लड़कियन जाथिन स्कूले, दू दू तीन तीन ठे पैक कइके दइ देहे। और रहा पाँच छह ठे हम सबे एक आध ठे छोड़बे करिही ओन्हन। तीन ठे थोड़ी न खाए ले जइही टिफिन में होए, लौटाई। लेकिन आजकल के लड़के दोस्तन खियाई देही। हाँ, तब का ना। ओकरे संगे का बना रहा? सिरका से खात गऊ कि अचारे से खात गऊ, केथा से खात गऊ? खत्म होई गया। रसेदार सब्जी से, रसेदार सब्जी से खाए होबू, गोइठा सान सान जानत ही। का सड़म्फा रान परोसी है, पूछे चाहे न। अरे हो देखा, चंपा कोरी आग बराबर, अर्रा जा मजा आए। हे भगवान, एकदम हौहार भैया इन्हें त जवन चीज ये देखी भाग देथिन तबई लागत। सड़म्फा, चल तही पत्ता गोभी लाई ले, टमाटर काली के बोरन होई गया, जाई उनको रही कुछ तो बनत होए। दीदी, ब्लाउजवा के दे रहा? के दे, हमरा या? नाही, तोहार त नाही लागत, ढील ढाल बा है ये। कुल तुम्हें बताई देब का के करा। इहउ लागत दूसरे से मांगे है इन्हें। हमका त लागत है ने, एक महीना इनका रस नहीं भरावे जे। का बौराना हूँ, घर में फेंक आवत हूँ। अब हाँ, आई तक हवाई देबै। वह बोलत नहीं और एक्शन मामा। चली जल्दी छान देई, खाए पी ले जाए नहु सभे, जात जाए कामे धंधा पे अपने। एक तो छिनार हवा चलत आटे, गुस्सा ही लगत आटे, ई बहरे बनवा जीव बियाई गवा हमार त। माछी लगत हइन कुल, तेल लाल हो जाए तब नाई। ये तो ना, लकड़ी सकड़ी सब। फुलौरी बिना चटनी के कहाँ। का हाल चाल बा? ठीक है बा दीदी, और कैसे आज हर? और बढ़िया बा। ला टमाटर को सब्जी बनाई दे ना। हाँ, द, पका, पका। पका, पका, ए, चट्ठेला। सड़म्फा के मार फारब जावा करा, लई आवा करा ना, हला। एक ठे लई तो हम। बोल चाल ना आई बा। ला, एक ठे टमाटर लाई, दूध पियाज दई दू। बा नाई मिलवन होइ जाए। कच्चा टमाटर दई, दूध पियाज लई। सब्जी के व्यवस्था होइ गई, वगैरह विनोद के माई खिए मार फरा बाटई। कुल लुढ़ान जाता टई। हम कहे दे तू नेखे तब उठाए के एखे दिहीन है। मतलब दिहीन एखे उठाए तब। जानू? एक दरे मार के ना अघानिन है। हाँ दीदी। का बनत अटई है छोटका? बता दे, पकौड़ी बनत अटई त बैठी रही, कहीं एक दा, एक दा। भाजी। इतना तेल नाई के भाजी। हमने यहाँ ऐसा ही बनत है। सही में तोहरे हियाँ भल बाटई, हमरे हियाँ हमरे बुढ़िया बा, एक चम्मच तेल डलवाए कहे इन भूजे, भूजे से नीक होत है। अब बतावल, इतना तेल नाई हऊ, अब मसाला उसाला भुजबुत नीक होए। हाँ। ए छोटका, तेलवा त एकदम धुआं फेंकत, सब्जी के नावा केथक सब्जी बनता? आलू चीरे हई। आलू का ला आधा नाई लेना, हम दई दू। हाँ, जाई दब, होई गो तैयारी का। अरे पागल हऊ, हमार देवरान आई, आलू सादा बनवत हऊ, केथा लाए लागे, पत्ता गोभी नाई दे। अरे दीदी, चला जाए वहाँ तेलवा में। नाही, ओमन कैसे जाए? ला नाई द आधा चीर के ना ला, नकुल देता ही। जाए दे दीदी, आलू के सब्जी खाए के मन करत रहा बूढ़ा का आज। अच्छा, उबाला आलू है क्या? हाँ, उ है। सही बा, उबाला आलू के सब्जी कितना मस्त होत है, नीक लागत है। वही के संगे कास पूड़ी बन जाए और टमाटर नाई दिहू। हाँ, ना हो, एक खौल ले ले। एकदम खट्टी खट्टी आलू के एकदम पनिया रचका रसेदार बनाऊ। हमरे हियाँ भाटा भूटी बनाई दिया गवा बा। हमार बेटवा खाबे नाई करते। हमरे बड़की ननद कई दिन भाटा खाए छुन्नी बढ़े, उ बेचारा खाबे नाई करते, भटवई छोड़ दे है, से तना डरात है। कब जइही तेलवा? हमरे बूढ़ा खुश होथिन, कहीं अच्छा बढ़ जाए त। अच्छा ही बात है। हाँ। चला दीदी, तब खाना ना बनाओ, मिली से दोपहरे। हाँ, काम वाम कई भई है, फुर्सत टाइम है। हम कहे बोल बतिया ले, कहाँ समय मिलत है बोले बतिया के, रखा आराम से बोल बतिया लिया जाए, तब बने। नहीं, तब से सब्जी के भूत होत रहा है। लगत आटे जइही न अबेन। का भा? कुछ नाई दा दीदी, बनवत ही। हाँ, देखा, और सब हइन रान परोसी ने, हाँ। जैसे केहू पूछबई नाई करतई है, दुपहरिया मना। आ, तोरे घरे देखा कुकुर जाता है। जा दे तू, ताला मार के आई है, या चाबी या टांगे है, या। कहाँ से जाए कुकुर अंदर? कैसे? पूरा व्यवस्था से आई है। हाँ। का कहीं तोहरे बूढ़ा मर गइन का? का दीदी, कैसे बोल दू है? तो सुनत थोड़ा हईन। गजब। तोहरे बूढ़ा ते काला हिन। जब हमरे ओरी आवत हिन, तब एकदम आग लगाई देत हिन हमरे में, बुढ़िया में। हमरे ये पनिया ही भाटा के सब्जी। अरे, एसी बनवे वाला आई हन का? हाँ, एसी बनवे। गजब, तोरे हियाँ एसी लाग, हमरे हियाँ पंखा नाई ने। भाई, एक हमरे खर्राटा पंखा बा, टक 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 3 दिन से करता। भैया, चल के देख लेता। ए भैया। पैसा ज्यादा लेते हैं, जाए दे। पैसा का तोहरे में काट लिए भैया, इन्हीं के हम काट ली है। खड़खड़ा हमार पंखा रच के सही कर देता, बड़ा मच्छर काटत छोटकी। हाँ। तेलवा जराता ज्यादा होई बहिनी, दई दे, हमई का जरवता हूँ। नहीं दीदी। भूज, सब्जी दे, हम भूजी, पागल नहीं ते। अरे, अम्मा पकौड़ी घोर के रख दीन का? हम जानता ही नहीं रहे, खाई मन होए। हम कही पियाज एक सब्जी बने, पकौड़ी बनत का? हथवा तुम्हार साफ आई बा। अरे दीदी, जाए जा, अम्मा जनबई कर तू जवान भक्ति नहीं। दे, हम छानी। अरे दीदी, जाए जा, हे दीदी। अरे, हम छान देत ही ने। बेसन यही का आटा डाले हऊ? बेसन। हल्दी उल्दी नाई ना, जाए दे, हरदी के खात पियर पियर। बवासीर उभार दे, हरदी फरदी पी लिया होत, हम छान देत ही। बहिनी, छान छून दे, हिला जाई, डेराई, चट्ट दे भाई करी। अरे दीदी, आराम से। हाँ, आराम से करता ही। निक निक देखा, हमरे हाथे तेल ही नाहीं सोखता है। हाँ। हाथ लगाई दे, तेलवा ही सोखे, पूरा तेलवा तहार बचा रह जाए, देखू। हाँ, अच्छा बा। बूढ़ा का मतलब खाई ना आवा जाए। बूढ़ा ही, बूढ़ा ही करे हैं निकुल। नहीं, बूढ़ा ना जानती न पकौड़ी बनता। अरे, बूढ़ा ही घोर के रखे हैं। जा तू चटनी पीसा, जा चटनी पीसा, जा हम बनवत ही। अरे दीदी, पागल हऊ का? अब हमार बुढ़िया देखे जवन कर रही बा, है भक्ति नहीं है। आ सुना, छोटका का कहत ही, चटनी पीसू, हिन चट्टे खटाई नाई कूच लिहू। मस्त का खट्टी मीठी चटनी बनावा, मजा आ जाए। आज लगत एको पकौड़ी न बचे, जवान मनई आई गई हैं। गजब होत लाल लाल। हाँ दीदी, चला दी। चलावा। ऐसे ना, अरे! मुँह फोड़ देबू का भैया? आराम से चलावत है दीदी, आराम से। कैसो भक्तिन तब यहीं से। पलट दे, पलट दे। हाँ दीदी, पलटा दही। बा छिनियार, ऐसे नाई पलट जाता है, दे। हुलुर हुलुर कर तू ना ऐसे। तेल त मार ना आए, तबे त टूट जाए। अच्छा दुलहिन, ई बतावा, जब जानत रहू कि सब्जी बने त इतना तेल काहे उल्टे रहू? गिर गया रहा गलती से। हाँ ना, बूढ़ा तहर कहे होई हमरे बारे में, ऐसन ऐसन ना यही कि जैसे तू सब समझत हऊ, हम बनवाई चोनवाई लेत हरान परोसी खिए जाइत ह त। आराम से दीदी। पकड़ा। का का ना आए है एमे? ई कहत ही बेसनवा बचाई दे, हिम पत्ता गोभी चीर ना दी, मंचूरियन होइ जाए। अरे नाही दीदी, अच्छा ना लगता तेल सोखे एक झउआ। तोरे बूढ़ा आवत हईन दौड़ी। हे भगवान, लगत आज मरवाई ही का एन। करे, बीरबल के खिचड़ी भब तोर पकौड़ी। अब अम्मा बैठा, बैठा है, पकौड़ी तोहे बिना बनता। तब से इनका के बोलाइन है सा? हे अम्मा, ए कहत हईन ना दीदी हमार हाथ पर पराए कट गया बा, ले तू छान दे। त हम कहने एक ही और पूछ पूछ छान दे है। दीदी, हम कब कहे है? तब से तोहे के बोलाइले है से? हमरे रसोइया में आइके बैठ के उ है। चट पकौड़ी बनावत रहे, उहुम घेर ले जात हो। देखा, ऐसे नाई मनावत रहे कि मर गइन कि नाई। करे तब से नहीं का बोलाइले है? अरे ऐसे जात रही ना, त कहीं ना आई बैठ ले तनी तब जाई। हे अम्मा, जानत हो कि नाई गाँव सब मारा जात पारिक परवा। तार बूढ़ा तो मरता ही नहीं है। ओ ना जाई ही, उहे त हमहू अगोरत ही। देखत हऊ अम्मा के के नाई मर गवा। हाँ, मिश्राने में सब मर जात, अपने गाँव में दुबाने में देखत हई एक्को बुढ़ाए नाई रह गया हन। छोट छोट गल जाता हन, बुढ़ापे कुल पारा हन। ए दुल्हन जा देखा तार बूढ़ा पानी वानी मांगत होई। बूढ़ा त हमार चली गए हैं सरसों काटई। कैसे भगौतू है ये भाई, एक न मिले। ए चलाई नहीं आई पावत हन, पागल नहीं ते। हटा, हम चलाई दे, हम बनवाई आवत हमरे, हम बनाई ले। हट जाओ दुल्हन, हट जाओ, अम्मा, अम्मा चलाई ही। नहीं दीदी। तू जा, हम अम्मा बनाई लेब। तू हटा। अब कैसे अब हाथे में लगाई ले है, आखिर धो धो देत हई हम हाथ। नहीं, हम बनावत ही ना। तोहे के कहे से लपटियाई के? हमार पतोह बढ़िया बनवत है। एकरे के थौक सहूर नाई नम्मा। अब हम ई कच्चा पक्का उलट के धई देबो। अब आई रहिन परसों, कहत रहिन हमार पतोह लड़कन के गाँड़ धोवाइले हाथन मटियाए, आज कहत हन पतोह नीक बनवत है। हाँ, तब तक कहत रहिन ना, गाँड़ धोवाइले त हाथ माई मटियौतई। यही कहत रहिन हमरे हियाँ आई के। आ कहत रहिन भाई हऊ पकौड़िया ललचाई बैठ गए हऊ घेर के, सोचत हऊ का घान मिल जाई। और आगा लगावत हौ सासु पतोह में। हे अम्मा। जहाँ रहत तहाँ एक खटिया पर के दो खटिया पे मनई करवावत अम्मा, ई जिन सोचक छनवावत है, तोहरा पकौड़ी के लालची है। एसस पकौड़ी हम निकियारी पीछे से। घेरे रहत हो, जहाँ बन जाए, सोची जब तक न मिले तब तक ले जाई ही। दा दीदी, हम कह दे, कहा तही ने। सड़म्फा, आवा, आवा, पकौड़ी बनता। आओ। आ, जना तोहरे बाप के बनत करे जा, कलहा रहता ही। ढेर लाल होई जाए, सोन है ना, हटावा निकियारा ओका, और नाई। तेरे हम एक घर निकियार के हम लग जाए खाई, तो कब मिले चाहे जिन मिले। यहीं गाँव भर बुलाए लेवा कर, जुटाए लेवा कर, तब खाए। अपन हिस्सा वही में बांटे बूटे। अरे दीदी, निकाले दे तू काहे न पहिले? हरदी न उबई नाई केहू डाले चाहत रहा। ओए हरदी, तब वो पियर पियर ना भब देखा, ये ना दिखाता। ये जाऊँ। जाता ही है भाई, ऐसा ना। देखी। देखे के रह जा। देखो, कहे न, पहले हे दीदी, रसोइया जूठ जिन करे। हाँ, बाद में खा भाई। धइले तही बाद में खाम। कितना निक निक पकौड़ी होत बतावल। इतना वो जल्दी जल्दी तेलवा जरा जाता हमार। अरे दीदी। अरे पागल हो का? हम कुल सखाउबो। ये अम्मा, लइके हट जा, नहीं तो हम मार दे कुल। अरे, ई तो जैसे पिसान ना आवे में। जना बेसन हबई नाई किया। लागत गलती से ना बेसन के जगह पिसान आई है। तो वही तनन कह रहे, पुआ भरक, हमें भरक बनाओ। तब से सान लहू आधा किलो ले, तबे पिए दिए, और एक के चीरत रहिन। और एक जन बुलाइ ले, सड़म्फवा के। अउतई नाई है, सड़म्फा चटनी पीसता। सड़म्फवा कहत रही, जब खाना खाए बैठे, अब हमरे यहाँ कुछ बनाई लागे, घेर ले जाई। चंपा दीदी। तोहइन त कहत ह, तोहइन के। आओ हैं। और वह दिन उनके यहाँ गुलाब जामुन बनत रहा, चली गई रहू। तो कहाँ आए के बैठिन, चार ठे एहर डालिन, चार ठे ओहर डालिन, गबर गबर करत के चल दी। अरे तो जनतू नाई, पतोहू, ढेर जने के आदत हवे, मंगनिन में काम चलत है। हाँ, सही कहा घरे ना खरीदे के पड़ा। ऐसे मदिने लोंगलता समोसा बनत रहा, ओकरे घेर लिहिन। चट चट खाए में, पूरियो ना जर जाता। आई हैं, पूजा। अब केथम निकेर बू लग गइन प्लेट त। हे अम्मा, एक थरिया दहे जा। सुनबो न करे। हे, हमरे अचरवा निकाल दे। अरे रे, तै में निकाल के उठ, एक ले, एक घाना फुको बिना ले ले, एकरे बाद छोड़ दे वो थरिया अपन चाटे। हाँ, ठीक। ले भाग जाओ। पिसाने का का दुलहिन? नाही दीदी, बेसन का हुआ, ये पागल है, का के पिसाने पकौड़ी खाए? कच्चा बनाई देता ही। पक जाए। पागल है का, जूठा तो कर है। झूठ फूट थोड़ी न उबई हमें। हमरे यहाँ टिकोरा फरावा कहा तो लिए चटनी बनवा मस्त होए। नहीं, मार दांत कोट हो जात है, टिकोरी पकौड़ी, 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 पकौड़ी निकल गई, पकौड़ी। सड़म्फा, तू काहे ना? ये तो सुनबई नाई करतीन। सड़म्फा राण होत ही। हाँ। अउतिन त चट्टे पकौड़ी खातिन। झूठा है, उतना दूर बैठी हैं। खतम होई गवा, अब हो जाए दे। कहाँ खतम होई गई बा? आउ अब एक घानी बा। आवई दे। बेचारी टमाटर दे, कह दे चटनी पीस दे। ओम्मे ना ले भाई। ओम्मे तेलवा कम करबू? ले सड़म्फा। ए, होई दे। दीदी। ले, ले जा। होई दे तू गोइयन। नाही ले जा। तू ले जा, का दीदी अपने घरे से पकड़ा। बनवावई। दा। दा ले हे जाई अपने ही गरमाई के हम छान लेबई। हटा, तू झूठे बैठी हऊ। कलाकारी। छोटकी रे, यहीं बैठी रहू, धस के यहीं बैठ जो। अब ले जाई डेरे ही दू चार पकौड़ी देबई करही। कुकुर उकुर थोड़ी ना हई है जवन धस के बैठ जाई हला ले। आउ बहुत तो हई धस के बैठी रहा। हमें काम धंधा ना है तो नहीं है, बस लोग खाई। जा, जा, भतारे के लइके सोवा। भतार गाड़ो नहीं तो दिन दुपहरिया लइको लियान रहथिन, तब छेड़ भई हईन। आग लगाई जाए। जब देखा तब हम त इनकरे ओरी जब जाइत है तब इनकरे लड़कियां हुआं रहत है। 6-6 महीना अब जाइत है, सताई में देखी फिर महीना इनकर। गलत बोलत हूँ तू। तू जब रोजे पहुँची रहबू, ओकर एक महीना लगे पहुँच जाबू, दूसरा महीना में 10 दिन पहुँच जाबू, तीसरा महीना लगवैया रहे तबे पहुँच जाबू। रोज ओकर ये पहुँचिन रहत हूँ। का टप टप करत है दीदी? मरचा चला ग मुँहा में, मस्त रहा। तीत बा एकदम। इही में देई क्या ऊ? इही में मरचा फाड़ के देई, आधो आधी में लपेट के छान देखे, गरम हो जाए, मजा आए खाए में। हमारी फाड़ दो, हम ना दे, गरम हो जाई। बूढ़ा का करे देबू, चला हम तो खाइ लेवा जाए। संझा के जाब नहरा पानी पूरी खाए। चाउर चोराए है बूढ़ा के, वही बेच के पानी पूरी खाब। गजब बाहू दीदी, तू गजब चोरी ओरी कइके खाए पी लेत हू। हाँ, कहे सबेरे अम्मा चाबी दे, 2 किलो चाउर चोराइ ले जाब बेचब। अब जानत हू महंगा होइ गयो, अब चाउर 80 रुपये के बेचाए 2 किलो। हाँ। पानी पूरी खाब, अपन समोसा खाब, नाई नदिये गाड़ा देत त का करी? ऊ त खाली निबहुरा पैदा कइले है बा चट्ठे, बस छोड़ देहे बा। निक्यारा। अरे दीदी, बे होई दलाल के, ऐसे नाई खाते न हमरे। संझल का बनौबू? आज सुनत है यही तो आ रहा है, मुर्गा बने। नाही दीदी, मुर्गा उर्गा ना बने। अब जानत हू हमरे घरे मुर्गा उर्गा बनतइ ना, सास हमार भक्तिन, सड़म्फो राँड़ी अब छोड़ देहे बा ना, ओकर भतार छोड़ देहे रहत। बढ़िया बाटे ना खाए। नहीं तो पहिले ना, पहिले मसाला ऐसे चुरतइ रहइ, कच्चइ लइके बैठ जात रही खाए। त हम अरे यहाँ, अरे हमरे बेटउवा के बर्थडवा में चापत रही। दीदी, नीक डांगर का, डांगर का खाली देखइन भर के बा, एक थरिये खात है। अउ पहिले खात रही मुर्गा उर्गा ना, खूब बनइत, हमरे ओरी लइके आवइ, राँड़ बहिन छोड़ दिहिन डाली। दीदी, बनाई लेना एक संगे, तब खावा जाए बैठ के। हाँ, हम खात रही, तू अपन खाऊ हाथ धोई के आराम से, अच्छे से। अरे पागल हू का? ललचा तो इनको गिरा जैसे जाता। पीस, हाँ। अच्छा, ढिंगलाई का जाए, जब हम धोई के खाई ले। जा दीदी, भुईं गिरा बा। अम्मा देखाता ना है, ने सरकवाई दे। एक ही टमटार वाला पेट के नाई दे क्या? ना, पागल हू का, ही दगे फगे। अच्छा। अम्मा आ जाती तो सरकाई देत। एक ही हमें बिन छान दो। अरे दीदी, का घास भूसा तू छानाई बैठी हऊ? मस्त लागे। तू छान के हमें दे दू, बात खतम करा। बुढ़िया लाइक सरक गई। हमें लगत बचबो न करी हमें बिना। ला बढ़िया लागत, छाना। दा पकड़े रही। अरे गिर जाए पागल। रहाई दे। गिर जाए। रहाई दे। गिर जाए। होई जात है गड़बड़ी। ला, खाई ले, चाप ले। अरे पकौड़िया चुग्गा का? ला, ठूस ले तो हम आगे। निकार जल्दी जल्दी। ई कैसन बहिनी कुल बोइ दे है हऊ? कुल छीट ने आवत गऊ। चलता ही छोटका। कहत रहे ई बिना एक जिन बोलाओ, जिन बोलाओ, लियाइन बैठा लिहिन लगे, लखाई ने जुड़ाई गऊ। एको नाई पाऊ। अपनो लाइक सरक लीन बूढ़ा तब नाई। आइन बड़ी। अरे क्या गोभिया के पेड़वा ना है का रे? नहीं मोटका मन को सोचे कहीं ना थी। ये गरम का तेलवा छुआ दे चाहत रहा तो वहाँ छिड़क दे हो तो उनके हथवा पे भाग लेतिन। नहीं तो मारू कुल छिटवाए दू, एक घान ले गए हम खाए, एक घान तो वहीं छोड़े रहे, उहो ले लिहेस। एकर ये आदत खराब बा, जब आवत है ना तब चूल्हा छेक के बैठ जात है और दूसरे के आग लगा जाए सर रान परोसी, तो हई हऊ छुछुआत रहा तू सब करे ओरी। हम का परचाय है, तू परचाय है, आइन है तबई तोहे तोप लेवे चाहत रहा, जिन बनाए हो तू। तब से ने भरी दोपहरिया में पकौड़ी खाई वासी भई रही। थोड़ा लेटे खवात आई। आई बड़े। मनई अपने घरे कुछ बनउबो करे, सुकून से खाबो न करई। ए गोलुआ ले पकौड़ी। देखो तो, राणा अपने गदेलन के लई गई। दे भाई। 15 ठे बिया, बिया छितराए हईन। खाए के अटतई नहीं बा। खियावतई नहीं हईन, हाँ। मांग मांग खियावत हईन। यही डर से हम कुछ बनाइत नाई घरे। जवन खाए पिए के रहत है, बाजारे चली जाइत है। जाए दादू बनउबे जिन करू। गैस भरवाए दे, वहीं अंगना में बनाऊ, चुप्पे से खाए के ओहर कई दे, नहीं तो चूल्हा बारत ही, सब देखत हन रान परोसी, दौड़ी तब का आवत ना? है। सड़म्फो बोलाए ले रही ना, अच्छा बाटे, ओकर आदत सही बाटे, चली गई। वो इनके ने ललचाही ना आने ना, चूल्हा छेक के बैठी रहे। इन्हीं के आदत खराब बा, ललान रहत है। कुली चीज भी, तबे तो हाथी भाई बे मांग मांग खाए भी ना। हे अम्मा, हमरे खुशबुआ के मिला ना आए, नंगान बरोआ ताटई एकदम। दे हमें, तोरे नाई अउतई, तोरे चालाकी बटबे नाई की हक्को पैसा के। कच्चई निकाल लेता हूँ अम्मा। हे छोटका, होवा गिरा बा, दई दे तू, खुशबू घर होवा ता, नंगान बा, दई दे, लोटा ताटई, पूरा कपड़ा गंदा करा था, दई दे। आह, आह, गिरा बा। अपन टमटरवा तो भूलिन गई रहे, लेके चलता ही, हाँ। ए दीदी, तेलवा कहाँ ले जाता हूँ है? न बोला हूँ, न जाए, फायदा उठा ले, थोड़ा ला, लेके जा। अरे राम रे, चलता ही। चलता ही न। अरे तो लड़के करा, सराय उठा लिया। आवत ही है, चिल्लाता हूँ। रात भर नहीं के लेके चल।